जात ही। अरे भाभी, थोड़ा और जल्दी नहीं उठ सकती थी आप? कितना लेट हो गया है। तुम्हें पता है ना कि मुझे जाना था अपनी सहेली के घर घूमने के लिए। गर्मियाँ की छुट्टी मिली है मुझे, तो मैं अपनी फ्रेंड के घर ना घूमूं, हैं? नाश्ता भी समय पे नहीं बना के दे सकती हो। हे बच्ची, यही मेर काहे कहत बाटिउ? आय, सुबेरे सुबेरे गुस्सा करब अच्छी बात नाई है बच्ची। मम्मी, भाभी को बोल दो कि सुबह जल्दी जग के मेरे लिए नाश्ता बना दिया करें, नहीं तो मुझसे बुरा फिर कोई नहीं होगा, इतना समझ लेना। मम्मी, आपको पता है ना कि गर्मियों की पूरी छुट्टी मैं अपनी सहेलियों के घर घूमने जाती हूँ। जब मेरी गर्मी की छुट्टी बीत जाएगी, तब मैं जाऊंगी क्या अपनी सहेली के घर घूमने के लिए? इसीलिए भाभी को बोल दो कि 7 बजे मेरा नाश्ता रेडी रहा करे। मैं 7 से शाम को 7 बजे ही लौट के आती हूँ मैं अपने फ्रेंड के घर। घर से नाश्ता वगैरह करके चलती हूँ, तो मुझे अच्छा रहता है। हे बच्ची, अपने जान मइहाँ हम सुबेरवे रोज 4 बजे उठित बाटे, कहियो कहियो काम ज्यादा होइ जात बाटे, तो यही से नी देर होइ जात है 2-4-10 मिनट बच्ची, नहीं हम तुम्हें समय से पहले नाश्ता बनाई दे दीत है। ए दुलहिन, तू दिया पलटवा खाए नाश्ता ये आराम से नी, और जाए अपने सहेली के घरे घूमे फिरे। आओ, ठीक है सासू अम्मा, ठीक है। खाओ बच्ची नाश्ता, काहे बैठी हो? हाँ हाँ दुलहिन, नाश्ता करा जात है। अम्मा, तू ही भाभी के खोपड़ी चढ़ाए हो, तब्बे रोज लेट हो जात है, तब्बे रोज लेट हो जात है, नहीं तो लेट हुअत ना। आए, आगे से ध्यान रखिहे भौजी, बताई दिहो। हे दुलहिन, काल से नी जल्दी से उठ जावा करो, हमरे बिटिया खातिर जल्दी नाश्ता बनाए दिया करो, ताकि हमार बिटिया ई अपने सहेलिन के घरे जात ही तो नाश्ता पानी कई के जावा करे। ठीक है सासू अम्मा, ठीक है। काल से नी हम 4 बजे जाग जावा करबै। अपने हिसाब से तो हम जल्दी ही जागी थे, लेकिन का करी? पराठा तो बहुत भर के आलू बना बाटे। आलू कहे ना दुलहिन खूब कस कस के भरियो, तो कस कस के दुलहिन भर के पराठा बनाइन ही। टेस्टी बना है पराठा। हे सासू अम्मा, इही लागे चाहो ले आई, पीबो? नाही दुलहिन नाही, पहिले पराठा दही खाई ली, ओकरे कुछ घड़ी बाद चाय पी लिया बे। जानत ही कि हमरे घर में सबका पराठा दही और अचार बहुत पसंद है। हे भौजी हे, अगर पराठा और हुई तो टिफिन में पैक कर दियो, हम अपने सहेली खरती ले जाबे, काहे कि हमरे सहेली के यहाँ आलू के पराठा बहुत पसंद बाटे। हमार सहेली खुश होइ जइहैं, है कि नाई है पराठवा? है बच्ची पराठवा, जाए के बाटे पैक करे दीत है। हमार बाबूजी बड़के घर में शादी की ना कि हमार बच्ची सुखी रहे सुखी, लेकिन बड़का घर खाली कहे क होत बाटे, बड़के घर में कौनो सुख नाई मिलत है, कौनो सुख। ऐसे अच्छा तो झोपड़ी वाले घर में हमार बाबूजी शादी कर देते, तब हमें सुख मिलत। 6 महीना होइगा शादी भये हमार, लेकिन कौनो सुख नाई जानेन। हमार नंद सुबेरे सुबेरे रोज कचाहिन करवाई देती, चाहे जितना अच्छा नाश्ता बनाओ, चाहे जितना अच्छा काम करो। हम तो इतना प्यार से नी आलू के पराठा, दही, अचार लेके आए कि हमार नंद के फेवरेट खाना हुए, कुछ ना बोलिए, हरदम ये नरियाते रहती, चाहे जितना अच्छा बनाई डारो, कब्बो न कहीं भाभी आज अच्छा खाना बनाई हुए। लेकिन का करी, ई कुल हमरे किस्मत के दोष हुए। बाबूजी हमार कौनो गरीब झोपड़ी में कर देते शादी तो अच्छा रहा। हे अम्मा, पराठवा तो बड़ा नीक बना बाटे। हे बिट्टी, हमेशा अपने भौजी का ना डांटा फटकारा ना करो, काहे कि बहुत काम करत ही तहार भौजी। हे नाई तो, तू तो खाली घूमता ही रहत बाटी, तब्बो तहार भौजी तुम्हें कुछ नाई बोलत ही। हे अम्मा, इतना भौजी कहिया ना हम ना बोली तो भौजी सीधे ना चले, ठीक है? यही से नी भौजी का हम सीधा रहे पाए इतना बोली थे। हेलो, हाँ मामा नमस्ते, का हाल चाल है? ठीक है? अच्छा अच्छा, ठीक है। हाँ हाँ मामा, हाँ हाँ, मम्मी को तो मैं भेज दूंगा। हाँ ठीक है, आप इतना चिंता क्यों करते हैं? आप चिंता बिल्कुल मत करिए, मैं तो भेज ही दे रहा हूँ ना। हाँ हाँ ठीक है मामा, रखता हूँ। हे मम्मी हे, तोहरे खातिर ना खुशखबरी आवा है, खुशखबरी। कैसन खुशखबरी बेटवा, कैसन खुशखबरी? मम्मी, मामा जात बाटे ई अपने बेटवा खातिर लड़की देखाए, तो मामा कहिन ही कि जल्दी से जल्दी अपने मम्मी का पठाई दियो। तो जाओ ड्राइवर के साथे चली जाओ, हमें तो छुट्टी नाई बाटे, ऑफिस का काम इतना ज्यादा रहत बाटे, तो जाओ तू चली जाओ, हम ना जाबे। हाँ, अच्छा बेटवा, हमारे भतीजा खरती जात बाटे हमार भैया ई दुलहिन हिया रे, हम तो जाबे करब दुलहिन देखाए। अच्छा अम्मा, हम जाइत बाटे अपने फ्रेंड के घरे, और हमें लेट हुअत है। हाँ बेटी जाओ, लेकिन संझा का जल्दी से लौट आइयो। अच्छा बेटवा, जाइत बाटे तब हम। ए बेटवा, हम नाश्ता कर लिया ना, जाइत दुलहिन का पठाई दीत बाटे, तू नाश्ता कर लियो। हाँ हाँ अम्मा, ठीक है। आजकल तो इतना काम रहत बाटे ऑफिस में यहाँ कि एको मिनट खातिर छुट्टी नाई मिलत बाटे, इतना काम रहत है। हेलो, हाँ सर, हाँ मैं रिया बोल रही हूँ, रिया। हाँ हाँ रिया बोलो, कैसी हो तुम? हाँ जी, हम तो ठीक है बाटे ना, बताओ कैसे बाटे हो? महू ठीक बाटे डार्लिंग, अपने बताओ तू कैसे ही हो? अरे बाप रे बाप, ई डार्लिंग के का कहत बाटे? हम हमरे तो कुछ समझे में नाहीं आवत है। ए जी, आप ठीक बाटे ना? हमार कुछ तबीयत ठीक नाहीं लागत बाटे। अरे यार रिया, कैसन बात करत बाटी हो? का नाहीं तबीयत ठीक है? तुहें कुछ चिंता तो रहत नाहीं बाटे, कई दिन होइगा हमसे नाहीं मिले है। एक दिन हम नाहीं मिली थे तुमसे तो बेचैन रही थे, 10 दिन पूरे बीत गा है, तो बताओ कैसे हमार तबीयत ठीक रही? अरे डार्लिंग, तू काहे टेंशन लियत बाटे हो? आज ऑफिस से नी हम जल्दी आई गए हैं, बस ऑफिस के थोड़ा बहुत काम निपटाई ली, ओकरे बाद में यहाँ हम तुमसे आई थे मिले चौराहा पे यहाँ। ओ हमार जान, मोहन, हम बहुत खुश भएन। I love you Mohan, I love you. I love you too रिया। ठीक है, इतना खुश ना हुओ, आई थे हम। ए जी, ई केका लव you love you बोलत बाटे हो? ई केसे बात करत रहे हो? कौने भतार काटी से बतुआत बाटे हो? कौने भतार काटी से बतुआत हो? अरे यार संगीता, कैसन बात करत बाटी तू? हमरे बिजनेस के पार्टनर हुए तो कौनो पर्सनल बात हुई, फोन पर कौनो कौनो बात नाई कह सका जात है बिजनेस के मैटर में यहाँ, तो वे हमसे मिला चाहत ही। ए जी, तो हम मानित बाटे आपके बिजनेस पार्टनर हुए, लेकिन बिजनेस पार्टनर का लव you love you थोड़ी बोला जात है। हे भगवान, इतनी भोली मेहरारू ई काहे का हमें दिहा बाटेव, जवन हर एक शब्द समझावे का परत बाटे। अरे यार, तू भोली के भोली रहि जात बाटिउ। देखो, जैसे हम मम्मी पापा से प्यार करीत है, हाँ, तुमसे प्यार करीत है, I love you बोलित है, वैसे हम रियो से प्यार करीत है, ठीक है? वो बिजनेस पार्टनर हुए, तो बिजनेस में यहाँ ई सब चलत है। हमार डार्लिंग, तू ही हमरे ऊपर हमेशा सक्काने रहत हियो। ए जी, हमार तो जीव निकर गए रहा। बताई, हम नैहरे गए रहा ना, त हमार सहेली लोग ही अपने हस्बैंड का I love you, I love you बोलत रही। त हम कहे अपने सहेली से कि ई का I love you होत है? तब हमार सहेली कही, "अरे, जे जेसे प्यार करत बाटे उन्हें I love you बोला जात है। तू अपने हस्बैंड से I love you नहीं बोलत हो, हम अपने हस्बैंड से I love you बोली थे।" हमें का पता रहा कि हस्बैंड और वाइफ में I love you होत है। अच्छा, तू इतना परेशान ना हो, 7 महीना होइगा ना शादी भये, कबो हमनी कौनो चीज तुहें कमी किहन प्यार में यहाँ कि मान सम्मान में इज्जत तुहें नाई दिहन, कौनो कमी पाई तू? एहो तुहें मारेन गरियाएन की डांटेन, बताओ ई काहे तू ऐसन शक करत बाटी हमरे ऊपर? नाही जी, आप तो हमें कब्बो कुछ नहीं बोले हो, ना कब्बो डांटे हो, ना फटकारे हो। तब यही बात पर खुश होके लाओ, गर्मा गर्म चाय पियाओ। अरे यार संगीता, तोहरे हाथ में ना जादू है, जादू। इतना टेस्टी तू चाय बनावत ही कि अगर पी लियो तो सारा थकान दूर हो जात है। हे संगीता, अगर हम तोहरे हाथे के चाय पी ली थे ना, हमें ऑफिस में चाहे जितना टेंशन परेशानी रहत है, हमार सारा टेंशन वहीं गायब हो जात है। ए जी, आज हम ना चाय बहुत प्यार से बनाएन है, काहे कि आज बहुत ही बहुत बड़ी खुशखबरी हम आपका दिए वाली हन, काहे कि हमरे दोनों जन के ही जीवन के मेन मकसद इहे बाटे, तबे हमरे दोनों जन के प्यार सफल होई, तबे हमार सबके जीवन आगे बढ़ी। अरे यार मलकिन, का बात बाटे, आज बड़ा प्यार आवत है, का बात है? आज हम तुम्हें ना बहुत बड़ी खुशखबरी सुनाई, बहुत बड़ी खुशखबरी। अरे यार, जब फैमिली इकट्ठा रहे तब खुशखबरी सुनाओ। बहिन गइन बाटे अपने फ्रेंड खिया और अम्मा गई मामा खिया, काहे कि मामा आज गए हैं अपने बेटवा खरती दुल्हन देखाए, और हम जाइत है ऑफिस मीटिंग के लिए। सब जने बटुरा जाई इकट्ठा, तब फिर जाके तू शाम कहिया खूब बढ़िया से एंजॉय के साथ खुशखबरी सुनायो। नाही जी, हमारी पूरा मकसद बाटे, हम बहुत उम्मीद के साथ आयन बाटे कि ई खुशखबरी हम आपका अकेले में सुनाई, ई पर्सनल खुशखबरी है जी। अरे हमार डार्लिंग, ऐसन कौन खुशखबरी है कि हमार संगीता हमें खाली खुशखबरी सुनावा चाहत ही? ए जी ए, अपने दोनों जन के प्यार में ना अटूट प्यार के निशानी है, निशानी। कैसन निशानी यार? का कहा चाहत बाटियो? ए जी, 7 महीना होई गा ना शादी के भये, 7 महीना महिया ही हम ही महतारी बने वाली हन और आप बाप बने वाला बाटे। हे जी, आप पापा बन जाबो, हम मम्मी बन जाबे, सासू अम्मा दादी बन जइहैं और बच्ची बुआ बन जइहैं। अपने घर में कितना बड़ी खुशखबरी आई जाई। ए जी, अपने घर में ना एक नन्हा मुन्ना प्यारा सा मेहमान आई जाई। अपने सब जने चार जने हन, पाँच जने होई जावा जाई फैमिली में। का कहत बाटी संगीता? ई का कहत बाटी हो? जी, आपका झटका लाग ना, ऐसे हमहू कहिया झटका लाग गा रहा कि भगवान हमें इतना जल्दी हमार कोख भर दिहीन। चौंक गए ना जी, चौंक गए खुशखबरी सुन के। अरे, ई खुशखबरी सुनकर चौंक नाई गेन, लागत बाटे ही कि हमार जान चली जाई, जान। ई कैसन बात कहत हो जी? ई का कहत बाटे हो? हरामजादा नहीं कई, अबही हम बच्चा नाई चाहित बाटे, और तू कहत बाटी बहुत बड़ी खुशखबरी बाटे। इहे खुशखबरी सुनावे गई रही, बड़की उतावली भई रहा तू। ई हमरे लिए ना सबसे बड़ी, सबसे बड़ी दुख के बात हुई, सबसे घटिया न्यूज हुई हमरे लिए, समझियो? इहे खुशखबरी सुनावत रहियो कि दर्द भरी खबरी सुनावत रहियो? ए जी, कैसन बात करत बाटे हो? ई का बोलत बाटे हो? ई तो पति पति पत्नी के सपना होत बाटे कि जल्दी से हम महतारी बन जाई या बाबूजी बन जाओ। ई कैसन बात करत हो? हम तो कितना सपना सजाए के खुशखबरी सुनाए ना आपके यहाँ। ए जी, महतारी बाप बनन ना इतना आसान नाय होत है। जेके भाग्य किस्मत बहुत तेज रहत है, तेही कहिया भगवान आल औलाद देत बाटे। अरे, एक से एक मनई परा है ना कि दर दवाई करावत, देवी देवता के स्थान पर मूड़ पटकत पटकत उनके पूरी जिंदगी बीत जाती, लेकिन उन्हें सबका औलाद नाय मिलत है। ए जी, हमें सबका भगवान जी बिना मांगे दिहिनी, ऐसे अनरथ कौनो काम न करे जी। हे हरामजादा, अगर आपन भलाई चाहत हुआ ना, तो सीधे सीधे हमरे साथे हॉस्पिटल चलो। ई बच्चा हम सफाई करवाई दी, सफाई। हमें ई बच्चा उच्चा ना चाही वाही। ए जी, ई कैसन बात करत बाटे हो? कैसन बाप है हो तू? अब कौन ऐसे बाप महतारी चाहिए कि वह दुनिया में आवे से पहले ही अपने बच्चा के जान ले लिए? ए जी, आप बाप होई के ना कसाई होई सकत बाटे हो, लेकिन हम अपने बच्चा के महतारी होई, हम कबो कसाई नाय बन सकित है, कबो नाय बन सकित है। हम अपने बच्चा का कबो ना गिराइब, कबो हम गलत काम ना करब, कबो हम सफाई ना कराइब। ई हमरे प्यार के निशानी हुए, हमार त्योहार अटूट प्यार के निशानी, हम अपने बच्चा का जन्म दियब। का कहत बाटिस तै? का कहत हिस तै, आय? ए जी, अगर एक महतारी ना महतारी बनत ही ना, तो ओका कितना खुशी होत बाटे। एक माई से जाके पूछो, ई खुशखबरी अपने सासू अम्मा का अगर हम सुनाइत ना, तो हमारे सासू अम्मा कितना खुश होतिन। और तुहें ई पहली खुशखबरी सुनाए, तो तुहें कितना बुरा लाग। अरे, ई पहला पहला खुशखबरी पति पत्नी के प्यार के निशानी है, निशानी। हरामजादा नहीं कर, महतारी बनत ही तू, महतारी। ए जी, हमें ना मारो जी, हमें ना मारो। काहे हमें मारत हो? हरामजादा नहीं कहे, कहत ही हमें ना मारो। अरे तुहें तो मारी डारब हम, अगर अपने मन के किही उताओ, समझियो कि नहीं? ए जी, हमें ना मारो, हम दुई जीव से बाटेन। हमरे ऊपर अत्याचार ना करो जी, महतारी के ऊपर अत्याचार करबो ना, तो भगवान भी आपका माफ ना करिहैं, काहे कि बच्चा ना भगवान के अनमोल देन है, अनमोल है। बोल हरामजादी बोल, ई बच्चा खराब करबे कि ना खराब करबे, हाँ? अपने मन का तू बच्चा पैदा करत हियो, हाँ? बिना हमरे राय सलाह के। नाई जी, ई बच्चा हम कबो खराब ना करबे, चाहे तू हमें मार डारो, लेकिन जौलिक हमार जीवन है तौलिक हम अपने बच्चा का कबो खराब ना करब, अपने बच्चा का ये दुनिया में लाइब, जन्म दियब। हरामजादा, यह जेरा कहत है ना, तहां नटैया काट दी, काट के ले जाई नदिया में पौड़ाई आई तो है हरामजादा। ए जी, चाहे तू हमें काट डारो, चाहे मार डारो, लेकिन हम अपने जीते जिए हम अपने बच्चा कहिया मौत के घाट ना उतारब, हम मौत के घाट ना उतारब। ठीक है हरामजादो, तू ना मनबो ना, तो ठीक है, कान खोल के सुन लेता है। हमरे जिंदगी से और हमार घर द्वार छोड़ के इतनी दूर चली जा कि कबो हमरे घरे ना ते लौट के आए ना, बस। हमें पता बाटे, आप काहे हमें मारत बाटे, काहे कि जौने लड़की से हमें बतवात रहे हो ना, वही लड़की से तू प्यार करत हो। हमसे तो खाली दिखावा करत हो, दिखावा। हाँ, हाँ, हम उससे प्यार करी थे, का करबे तै, का करबे तै? यही से नहीं तो, यही से नहीं तू हमरे बच्चा का मारा चाहत हो, ताकि एक बच्चा का बाप ना बोला जाओ ना। अगर हमार बच्चा हो जाई, तो तू पापा बन जाबो, एक बच्चे का बाप बुलावा जाबो, यही से मारा चाहत हो। ठीक बाटे, तो हमरो फैसला सुन लियो। आज के बाद हम तोहरे घरे कबो लौट के ना अइबै, तोहरे जीवन में हम कबो दखल अंदाजी न करबै, हम कबो न लौट के अइबै। अरे जौन हैवान अपने बच्चा का मारा चाहे ना, ओकरे साथे हम रहा भी नहीं चाहित है। इही लागे त चली जा, हमरे घर द्वार से, हमरे दिल से त निकर गई सी, कबो लौट के ना आए, नहीं तो अब्बे हमार बहिन और हमार जो अम्मा आई गई ना, तो तोका जाए न देहे। इही से कही थे अम्मा और बहिन के आवे से पहले त निकल ले। हरामजादा, कबे आवे कोशिश ना करियो। हाँ। हे भगवान, हे भगवान, ये धरती के बोझ बाटेन हम बोझ, हमें बलवा लियो भगवान, ये धरती के बोझ हन हम, हमें बला लियो, हम अपने जीवन से छुटकारा पाई। हे अम्मा हे, ई काव कहत बाटिउ तू, हैं? काव कहत हो, ऐसे काहे बोलत हो अम्मा? हे बेटवा, हमें 5 साल होइगा बैठे बैठे ही खटिया पहिया खाइत बाटे। हमार बच्चा तू हमरे खातिर कितना परेशानी झेलत बाटे, हैं? हमार सेवा करो, बनाओ, खवाओ, माजो, धो, ओकरे बादी में यहाँ धतूरी मजूरी करे जाओ। कितना परेशान ना था बेटा, अगर भगवान हमें उठा लेते ना तो तुम्हें फुर्सत मिल जात। हमार बच्चा ही में एकदम से झुराई ना था होई गए है। हे बेटवा, हम तो दिन रात भगवान से ये मनाई थे कि भैया ई चोला से हमें छुटकारा मिल जात ना तो बहुत नीक रहा, काहे कि हम एकदम से ऊब गए बाटे इतना लंबी बीमारी के कारण। हे अम्मा, काहे तू ऐसे बोलत बाटिउ? हमरे जीवन में यहाँ तोहरे सिवाय और है के? तू ही तो हमार सब कुछ हो महतारी हमार। तोहरे चरणों में यहाँ तो हमार स्वर्ग बाटे, स्वर्ग। हे अम्मा, ऐसे उल्टा सीधा शब्द न बोलो। तोही का तो देख देख हम जीत बाटे और हमार जिए के मकसद का बाटे, कुछ नहीं। हे बेटवा, हम सबसे बड़ी अभागिन महतारी हन कि गरीबी के कारण ना हम तोहार शादी तक नहीं कइ पाएन, शादी तक। अतना गरीबी है ना, गरीबी के कारण केहू अपन बिटिया ये घर में नहीं भेजा चाहत है कि दुइ रोटी के सहारा हो जाए। हमार बेटवा अपने हाथे जारे भूजे खाए, हमहू का चार रोटी बनाई दियत है। हे बेटवा, कैसे हम ई कुल देखी? ई कुल अब हमसे नाई देख जात है बेटवा। हम सोचत रहन कि हमरे बेटवा का केहू सहारा होत, हमरे मरे के बाद तहार के सहारा रही बेटवा? हे अम्मा, ई शब्द ना बोलो अम्मा। अरे हम बहुत बड़ा नसीब वाला हन। वही नसीब वाला होत है जेकरे सर पर महतारी के प्यार और आंचल रहत बाटे। अम्मा तू ऐसे ना बोलो। माई बाप के चरनिया में बसे चारों धाम, बोलो राम राम राम, बोलो राम राम राम। हे भगवान, पिछले जन्म में जरूर हम कौनो अच्छा कर्म करे रहेन, जवन हमें सरवन जैसे पुत्र मिला, लेकिन कुछ और कर्म बेकारो करे रहेन, जवन हम अपने बेटवा के सर के बोझ बन गएन, बोझ। हम अपने बेटवा के जीवन में यहाँ कौनो खुशी नाई भर पाएन, ना हम अपने बेटवा के शादी ब्याह कर पाएन। भगवान हमें इतना गरीब बनाएन, इतना गरीब। हे अम्मा, हम बहुत बड़ा खुशनसीब बाटेन, जौन हमार अम्मा हमरे साथे बाटी। हे अम्मा, तू टेंशन ना लियो, रोटी सेक दी, खाई लियो, और जाई हम ही तोहरे खांसी के दवाई ले आई, ताकि आराम रहे तुहें। हमरे कुछ समझ में नाई आवत है, कौन रास्ता जाई, कौन रास्ता न जाई। हमरे जीवन में हमार सौतनी मारिन हमार जीवन बर्बाद कर दी। हमार बाबूजी अपन घर दुआर खेत सब बेच के हमार शादी ब्याह किहिन ना बड़े घर में कि बिटिया हमार राज करिहे, सुख करिहे, लेकिन उ सुख राज हमरे नसीब में नाई रहा। हमरे कुछ समझ में नाई आवत है, का करी हम। अब इहे सोचित बाटे, हमार माई बाबूजी कैसो न कैसो तो जियत खात होइहैं। अगर हमें ये हालात में देख ली तो हमार अम्मा बाबूजी कबो जीवित न रह जइहैं। हमें देखिहैं तैसे तैसे, अब का बताई, हमको समझ में ना आवत है। का करी हम, कौनी ओर जाई, कौनो रास्ता हमें नाई दिखात है। चारों लंग हमें अंधेर लागत है, चारों लंग अंधेर लागत है। हमरे कुछ समझ में नाई आवत है। हे भगवान, अतना कस के काहे हमरे चक्कर आवे लाग? हे भगवान। अरे बाप रे बाप, ई औरत तो रस्तवा में यहाँ बीचों बीच सड़किए में परी ही। हमें लागत है ई औरत के चक्कर आइ गा है, बेहोश होइ गई ही गर्मी के कारण का। लागत तो है कौनो अच्छे घर के औरत होए, बड़े खानदान के घर के लागत ही, लेकिन ऐसे डर लागत है कि आजकल जमाना बहुत खराब है। ऐसा नहीं कि केहू हमें बझावत तो नहीं है, लेकिन हमार बाप महतारी ई संस्कार कबो नहीं देन कि हाँ, केहू अगर रस्ता बिरस्ता में परा रहे, ओके मदद करे के बजाय ओके छोड़ के भागी आओ। हमें लागत है कौनो मजबूर औरत होए का, लेकिन बैग से नहीं, पहिरावा ओढ़ावा से तो लागत है कौनो रईस घर का ही होए। हमार अम्मा हमेशा कहिनी, बेटवा चाहे जितना बुरा हालात होए, अगर केहू मदद करे लायक होए ना, तो ओके मदद जरूर करे के चाही। लेकिन हम ये हालात में का मदद कर सकित बाटे ये औरत के? हमार घरो बस ज्यादा दूर नाई है, गाँव के किनरवे है। एक काम करी, अपने घरे लिहा जाई, अपने अम्मा के लगे ही राखब, ओकरे बाद में यहाँ इनके घरे हम पहुँचाई देब, चाहे अपने चली जइहैं। हमें लागत है गर्मी उर्मी के चक्कर से इनके चक्कर आइ गा है, बेहोशी की हालत में ही गोहराई, का पता होश होश आई जाए। ए मैडम जी, मैडम जी, ए मैडम जी, मैडम जी। लागत बाटे होश में नाई ही, अपने घरे उठा के ले चली, का पता घरे अम्मा हमार कौनो देसी इलाज बतावें तो होश होश आई जाए। हे भगवान, कहाँ हम आई गए? ई सब केहू हमरी हारी बगल बैठा है, खड़ा है? मैडम जी, आपके होश आई गवा आपके? हे साहेब जी, के हो आप सब लोग? हम आपका चीन्हित नाई बाटे, अब हम हियाँ कैसे आई गयन? भगवान के लाख लाख शुक्र, बिटिया तुम्हें होश आई गवा, होश। हे माता जी, हम आपका नाई चीन्हित बाटे, और हम हियाँ कैसे आई गयन? हमरे कुछ समझ में नाई आवत है। ए बिटिया, तू रास्ता में है ना, बीचों बीच सड़क में बेहोश पड़ी रही बिटिया। हमार बेटवा हमें खरती दवाई लावे गए रहा, तो तुम्हें हियाँ उठाए लाए, तू होश में नाई आवत रही हो, तो रास्ता में से हमार बेटवा तुम्हें उठाए लावा है। हे भगवान, आज हमें पूरा विश्वास होइ गा है कि अमीर लोग सिर्फ मतलबी होत है, मतलबी। अरे गरीब जवन मदद कर देही ना, अमीर ऊ मदद कब्बो ना करिहैं। अमीर लोग मदद करिहैं ना तो खाली अपने मतलब के लिए। हे बिटिया, कुछ कहा थे बिटिया, का कहा थे बिटिया? है। हमें लागत बाटे बिटिया, तोहरे सर पर ना बहुत बड़ा टेंशन बाटे, वही टेंशन के चक्कर से नी तू लागत बेहोश होइ गई है। हे माई, समझ लियो ना, हम किस्मत के मारी हन, किस्मत के मारी। नीचे धरती ऊपर आसमान, समझ में ना आवत हम कौनी दुनिया का जाई, कौन रास्ता जाई, कौने गाँव में जाई, कहाँ जाई, का करी, हम कुछ नाई समझ में आवत है। ई सब नसीब के खेल हुए महतारी, नसीब के। अरे मैडम जी, आपका तो परिवार होई और आपके पहरावा ओढ़ावा से लागत है आप अच्छे खानदान से हो और आप अपने परिवार में जाओ ना। का भा, कौन बात है ऐसा है? हे साहेब जी, आप हमें बचायो ना, एके लिए हम तहे दिल से आपका धन्यवाद करित बाटे, लेकिन हमार बीती हुई जिंदगी के बारे में आप ना पूछो ना तो बहुत बहुत मेहरबानी होई आपका। हे साहेब जी, अगर हम ओकर बात याद कर ली थे ना तो समझ लियो हमार करेजा टूक टूक होइ जात है, हमार करेजा का टुकड़ा टुकड़ा होइ जात है। हम ई बात नाई सुन सकित है। हे बिटिया, तुमसे केउ कौनो सवाल ना पूछी। हमें पता है कौनो ऐसन मजबूरी होई तहार कि तू नाई बताए सकत बाटियो, लेकिन ए बिटिया, कहाँ जाबो तू अकेले? जानत बाटियो आज के जमाना कितना खराब बाटे। हे बिटिया, तू कहूँ न जाओ। हम बिटिया बहुत गरीब हन, धन के बहुत गरीब हन, लेकिन सुबेरे से सांझी ले हमरे घर में बिटिया नमक रोटी जवन अटी, ओका हम खाबे तवन तुहें खवाई बिटिया। वैसे तो कौनो चीज के कमी ना होए दियब, जवन हमसे बनी पटी तवन हम ई बिटिया तुहें खवाई पियाई। जय दिन तहार जीव कहे तो दिन ये घर में तू हमार बिटिया बनकर रह सकत हियो। हे महतारी, आप तो पराई हो, आपका हम जनतो नहीं बाटेन, लेकिन आपके बोली में यहाँ लागत है ना कि जैसे हमार महतारी बोलत हियो, अपनापन लागत बाटे है। हाँ महतारी, आपके कहे पहिया ना हम रुक जाबे, कहाँ जाबे हम? बाहर के दुनिया इतना खराब है, इतना खराब है ना, कहाँ जाब, कहाँ रहब? आजकल भेड़िया खुलेआम घूमत बाटे। हे मैडम जी, आप टेंशन बिल्कुल मत करो, आपन घर समझ के रहो। बस मैडम जी, आप महल में रहत होबो, हमार है ई झोपड़ी और मिट्टी वाला घर बाटे। ई हमार झोपड़ी मिट्टी वाला घर ना गरीब के लिए महल से कम नाई होत है। हे साहेब जी, मिट्टी के घर हुए चाहे झोपड़ी के घर हुए, घर घर होत बाटे। अरे आंधी तूफान से ना झोपड़ी के घर रहत है तबो बचावत है और महल वाला घर रहत है तबो बचावत है। हमें रहे के व्यवस्था मिल गा, हमें बहुत बहुत खुशी है। ए मैडम जी, आप बहुत थकी होबो, आप बैठो, हम आपके लिए चाय पानी के व्यवस्था करी थे, चाय बनाए लेके आई थे। आप बनैबो साहेब जी चाय? काहे मैडम जी, मर्द लोग चाय नाई बनाई सकत हैं? आय? का औरत ही सब काम कर सकत ही? हमहू अपने माई के सेवा करी थे, अपने अम्मा का बनाई खवाई, बर्तन झाड़ू, सैतब पोतब सब हम करी थे। ए बेटवा, जा चाहवा बनाई के ले आओ, बिटिया खरती चाय बनाई ले आओ। बिटिया पता नहीं कौने हालत में घर से निकरिन ही। हाँ अम्मा, जाई थे, हम तुरंत चाय बनाई लेके आई थे। ए महतारी हमार, आओ आप खटिया पर यहाँ बैठो, भुइयां में काहे बैठी हो? ए बिटिया, तहार तबीयत खराब है, तू खटिया पर बैठो, हम भुइयां में ठीक बाटेन बिटिया। हे महतारी, आओ, आओ, हमहू बैठित बाटे, आपो बैठो, काहे कि आपो के तबीयत नाई ठीक है। हे महतारी हमार, आप ई बताओ कि आपके घर में और केहू नाई बाटे का? हे बिटिया, हमरे एक बेटवा एक बिटिया बाटे। बिटिया हमार बेटवा से बड़ी ही, त अपने घर द्वार वाली ही। हमरे बिटिया के एक ठो बिटिया ही, और हमार बेटवा ये खेती पाती, और हमरे सेवा में यहाँ दिन रात हमार बच्चा व्यस्त रहत बाटे। उनके जीवन के खुशी का होत है, वे कुछ नाई, अपने जीवन में कबो सुख नाई किहिन। हमरे बीमारी के चक्कर से नी हमार बेटवा दिन रात हमरे सेवा में लाग रहत है। हे माई, अपने बेटवा के शादी नाई करियो अबही तक के? शादी ब्याह कर देती हो, एक रोटी के सहारा होइ जात। ए बिटिया, जानत बाटी कि हम इतना गरीब बाटेन, तो हमरे घरे, गरीब के घरे अपन बिटिया थोड़ी ना केहू पठाई। अरे सभे ये सोचत है बा महतारी कि अपने बिटिया के शादी अमीरे घर में करी कि बिटिया हमार सुखी रहे। यही से हमरे घर में गरीब के नाते से बिटिया, हमरे घर में अपन बिटिया केहू शादी करे तैयार नाई है। हे महतारी, जे ई सोचत है ना कि हमार बिटिया महल में रहे सुख करिहे, उ सुख ना महल में नाई मिलत है। जवन सुख मड़ई में मिलत है, उ सुख महल में कबो नाई मिल सकत बाटे। हे बिटिया, हम इतना अमीर तो हन नाई, और अमीरी के का खुशी होत है, का राज होत है, एका कुल तो हम नाई जानित है। काहे कि बिटिया, हमार तो पूरा जीवन ही मड़ई कुरिया में बीत गवा बाटे। जवन हमरे बेटवा के कमाई में अटत है नमक रोटी, दाल रोटी, तवन हम माई पूत मिलके शाम संझा का और सवेरे खुशी खुशी प्रेम से खावा जात है। भगवान का धन्यवाद करा जात है कि भगवान सांझी ले जवन नमक रोटी दिहो, ओका खातिर बहुत बहुत धन्यवाद आपका है। हे बिटिया, महल के सुख हमें का पता, हम मड़इन में रहित है, मड़इन के सुख जानित है, महल में ना कबो रहेन, ना हम महल के सुख जानी बिटिया। हाँ महतारी हमार, सही कहत बाटी, महल के सुख जे नाई रहते का जाने। लियो मैडम जी, गर्मा गर्म चाय पियो। लियो अम्मा, तुहू पी लियो चाहवा। मैडम जी, चाय पी के देखो कैसन हम चाय बनायन है। हे साहब जी, आप बहुत अच्छी चाय बनाए बाटे। पहली बार पहली बार ये चाय हम पियन बाटे। ए मैडम जी, ऐसे काहे बोलत बाटिउ? हम बहुत गरीब घर के हन और गरीब घर के चाय होए, काहे कि दूध कम पड़ा बाटे ना। भैंस अभी बच्चा नाई देती, पड़ोस वाली काकी के यहाँ से मांग के लायन है। चिनियो कम होई, तो यही से हमार मजाक ना उड़ाओ मैडम जी। हे साहेब जी, हम मजाक नाई उड़ाइत बाटे, प्यार से ना चाहे नमक रोटी परोस दियो थाली मइहाँ, तो अमृत से बढ़के रहत है, खीर पूड़ी से भी बढ़के रहत है वो। हे बिटिया, बहुत अच्छी बात तू कहत बाटे। हम तो भगवान से इहे मनाइत बाटे, तोहरे निहाइत ना अगर हमें बिटिया मिल जात तो हम अपने बेटवा के शादी कई दीत शादी, काहे कि तहार सोच बहुत अच्छी है। हे महतारी, आप चिंता ना करो, हमहू से अच्छी लड़की इनके जिंदगी में आई। आप लोग काहे चिंता करत बाटियो? भगवान के घरे देर है, अंधेर नाई है। ए बिटिया, भगवान करे तोहरे मुँहे के भाखा लाग जाए, हमरे बेटवा के जीवन में खुशी आ जाए, हमरे बेटवा का एक रोटी के सहारा हो जाए। हे अम्मा, हे मैडम जी का भी गोहराई दियो, गर्मा गर्म दाल चाउर खाई लियाए। हम जाइत बाटे ड्यूटी पर, यहाँ संझा जूने सब्जी वब्जी लावे खातिर जाई अम्मा, काम वाम लगाई दी। माई पूत रहत रहेन तो नमक रोटी चाहे जौन खाई लियत रहेन, लेकिन अब घर मा मैडम जी हैं तो उन्हें डेली डेली नमक रोटी कैसे खवावा जाई? हाँ बेटवा, सही कहत बाटे, गोहराइत बाटे हम। ए बच्ची, बिटिया, ओ बिटिया। हे भगवान, हम सोते रह गए और साहेब जी खाना बनाए डारिन। अरे बाप रे बाप। ए बनवारी जी, आप काहे खाना बनावे लाग्यो? आप हमें जगा देते तो हम ही खाना बनाए लीत। अरे मैडम जी, हम तो रोज अपने अम्मा का यहाँ खाना बनाई खवाई, अपने माई की सेवा करी, सब कुछ तो हम ही करी थे, एक दिन के काम थोड़ी है हमार। आप तो हमरे घर के मेहमान हो, मेहमान भगवान के समान होत है और घर आए मेहमान से काम नाई करावा जात है। ए बिटिया, तू इतना परेशान ना हुआ, काहे कि हमेशा हम बीमार रही थे, हम कौनो टहल नाई कर पाई थे बिटिया, सारा काम हमार बनवारी बेटवा संभारत है। मैडम जी, दाल चाउर परोसे बाटेन, ओ खाओ, अब हमहू खाए के जाइत बाटे कामे पइहाँ। ए मैडम जी, आप खाओ, खनवा काहे नाई खाती हो? ए बेटवा, आज तो दाल चाउर में बड़ा खुशबू आवत बाटे, जीरा उरा डाल के छौंके हो दलिया भैया। ए बनवारी जी, आप आओ खाओ, ओकरे बादी में हम खाई लिया बे, माई खाई लिया, आपो खाई लियो। ए मैडम जी, लागत बाटे हम गरीब घर के हन, यही से नहीं आप दाल चावल नाई खावा चाहती का? लागत है आप अच्छे घर से रही हो तो सुबेरे सुबेरे अच्छा नाश्ता करत होबो। हमरे सबके तो ये नमक रोटी, दाल चाउर, सब्जी रोटी है कुल खावा जात है, नाश्ता वास्ता ई कुल नाई होत है। जौन सुबेरे बनत है वो दोपहरे खा लिया जात है और संझा के दिन जौन आटा जुरत है तौन खावा जात है। ए बनवारी जी, ऐसन कौनो बात नाई बाटे, खाना तो बहुत अच्छा देखात है, बहुत टेस्टी, बहुत खुशबूदार है। नम नम नम। ए बनवारी जी, आप खाना भी बहुत अच्छा बनावत बाटे। दाले चाउर बना है, लेकिन सोरहो पकवान के आगे ई दाल चाउर सबसे बेस्ट है। सोरहो पकवान फेल है ये खाना के आगे। ए मैडम जी, ये गरीब के घर के खाना पसंद आई गई ना, हम बहुत खुश बाटेन, बहुत खुश। हमरे तो ये डर लागत रहा, का पता मैडम जी आपका ना खाना पसंद आवे। ए बिटिया, खा लियो खाना, नहीं तो सेराई जाई, अच्छा ना लागी। इही मेर तो हम जिंदगी जिया चाहत रहेन। भले पति गरीब काहे ना होए, लेकिन पति पत्नी के प्रेम ना अटूट होए के चाही। लेकिन हमार बाप महतारी सोचिन अमीर घर में कई दी अपने बिटिया के शादी, हमार बिटिया जहाँ सुखी रहिहैं और हमेशा राज करिहैं, लेकिन उ सुख ई राज कौने काम के जहाँ पति पत्नी में प्रेम ना होए। बनवारी जी कितना प्यार हमें दियत है। भले बनवारी जी के घर झोपड़ी के हुए और गरीब बाटे, लेकिन प्रेम बहुत ही ज्यादा अच्छा है। मैडम जी, आप कुछ कहियो बाटे? नाई बनवारी जी, हम कुछ नाई कहन है। खाना बहुत अच्छा बना है बनवारी जी। सोचित बाटे अपने जीवन में पहली बार ऐसे दाल चाउर खाए बाटेन। हाली हाल बर्तन धोए ली, ताकि बनवारी जी का कौनो न कौनो मदद मिल जाए। बेचारू अकेले सारा काम करा करत बाटे। भैंसी कहिया चारा कई दिहन, गोबर बहायन खेते में, यहाँ झाड़ू वाड़ू लगा के चूल्हा उल्हा पोत दिहन है। अब लाओ बर्तन उर्तन धोए ली, ओकरे बाद मैडम जी का खातिर नाश्ता पानी बनाई। अरे मैडम जी, आप बर्तन धोवत बाटियो? हम बर्तन धोए ली, त काहे बर्तन धोवत हियो? ए बनवारी जी, अगर हम बर्तन धोए लिहन तो का भवा? का हम अपने घरे बर्तन नाई धोवत रहेन? ए मैडम जी, आपका हम पहले बताई चुके बाटे कि घर आए मेहमान भगवान के समान होत हैं और मेहमान से काम नाई करावा जात है। छोड़ो हटो, हम बर्तन धोए लीत है। हे बनवारी जी, आप ना मेहरारून घर सारा काम करत हो, भैंसिन का चारा करो, गोबर पानी बहाओ, झाड़ू, चूल्हा बर्तन सब आपे करत हो, हमें नाई अच्छा लागत है। ए मैडम जी, हमार तो आदत बाटे, कई दिन आप हमार काम करबो, अरे जय दिन रहबो तय दिन हमार काम करबो, ओकरे बाद ही में यहाँ आप चली जाबो, तो हमार काम के करी? और जब धीरे धीरे हमार आदत छूट जाई, ओकरे बाद हम करे लागब ना मैडम जी, तो हमें बहुत दिक्कत होई, बहुत परेशानी होई। ई से जवन काम हम करी थे, हमें करे दियो मैडम जी, आप तो चार दिन के मेहमान हो। हे बनवारी जी, अगर हम कह दी कि हम ये घर छोड़ ना जाबे, हम हिये रही, तो का तहार विचार है? अरे मैडम जी, कैसन बात आप करत बाटिउ? हाँ, का कहत हिउ आप? ए बनवारी जी, आप कहे बाटे ना कि आपके मन जितना दिन कहा ये घर मा रहे, तितना दिन रहो, तो हम आपन पूरा जीवन ये घर मा काटा चाहित है, पूरा जीवन। ए बनवारी जी, हम आपके घर छोड़ के कहूँ ना जाबे, कहूँ ना जाबे। ए मैडम जी, आपके जहुली को मन कहा है ना, तहुली के रहो। आप नाहीं जावा चाहती तो कौनो बात नाहीं, हमेशा के लिए रहो। ए मैडम जी, हम आपसे वादा करित बाटे ना मैडम जी, आपका कबो कौनो चीज के दुख होबे ना करी, खाए पिए के कौनो तकलीफ ना होई मैडम जी। ए मैडम जी, हम बहुत मेहनत करबै, हम आपकी खुशी के लिए ना सब कुछ कर सकित बाटे, हम मेहनत करके आपका खवैबै। ए बनवारी जी, हम बहुत खुश बाटेन, जवन की भगवान आपके घरे हमें पहुँचाई दिहिन। का पता भगवान का इहे मंजूर रहा कि बेहोशी की हालत मा आप हमरे लिए भगवान बन के पहुँच गयो। ए बनवारी जी, आप तो भगवान से भी बढ़कर हयो, जौन इतना आज के दुनिया मा ना केहू केहू के सहारा नहीं बना चाहत है। आप गरीब हो तबो हमें इतना सहारा दियो। ए बनवारी जी, आपके हम चाहे जितना भी कई डारी ना, तबो थोर है। अच्छा मैडम जी, आप चलो चाय वाय बनाओ और हम जाई दुकानी पर से कौनो चीज खाए पिए वाला ले आई। अच्छा ठीक है बनवारी जी, जाइत बाटे, हम लेके आइत है। अच्छा ठीक है बनवारी जी, जाइत है, हम चहिया बनाए लेके आइत है। मैडम जी कितना अच्छी बाटी, हमेशा हियाँ रहिहैं, तो हमरे अम्मा के तबीयत ठीक हो जाई और हमार अम्मा अच्छे से चले फिरे लागिन ही। 4-5 महीना होइगा मैडम जी का आए, तब से हमरे अम्मा के तबीयत मा बहुत सुधार आइगा बाटे। हमार अम्मो कितना इन्हें मानत जानत ही बिटिया निहाइत, और इन्हें अब महतारी घत मानत जानत ही। गरीब के प्यार का होत है, आज हमें पता चला। हम तो इहे दिन रात सोचत रहे, भगवान हमें भले गरीब घर मा हमार बाप महतारी शादी कर देते, भला गरीब के प्यार तो मिलत। अमीर के प्यार प्यार नाई होत है, वो खाली मतलब के लिए अमीर के प्यार होत बाटे। का कही भगवान, हे भगवान, इन्हीं के साथे अगर हमार शादी होइ जात तो हमार जीवन सफल होइ जात। लेकिन हम अपने बारे मा इन्हें कुछ बतैबो तो नाई किहन कि हमार बीता हुआ कल का रहा। हमरे पेट मा यहाँ हमरे जौन हमार जल्लाद पति रहा, ओके प्यार के निशानी बाटे। अगर ई बात ये जान पइहैं तो कैसे ये हमें एक्सेप्ट करिहैं? लेकिन हमें पूरा विश्वास बाटे कि बनवारी जी बहुत अच्छा इंसान बाटे। हमरे प्यार का जरूर ये समझिहैं, हमरे मजबूरी का जरूर समझिहैं। पति पत्नी के प्यार का होत है, ई तो बनवारी जी से आज हमें पता चला बाटे। इनके आँखी मा यहाँ ऊ प्यार झलकत बाटे, जौन हम चाहित है। गरीब के प्यार प्यार होत बाटे। तो वीडियो देखे ले भैया बहनी लोग, आज की स्टोरी आप लोग का कैसन लाग? अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। अगर आप हमरे चैनल पर नवा है तो हमरे चैनल का नाम बाटे सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल, आप लोग जरूर सब्सक्राइब करें। तो भैया बाबू लोग, गरीब के प्यार पार्ट 2 आपको कल देखने के लिए मिलेगा, क्योंकि स्टोरी बहुत बड़ी हो चुकी है दोस्तों। आगे की कहानी जानने के लिए आप हमारे चैनल से जुड़े रहिए और प्यारा प्यारा कमेंट करिए। और मेरे दोस्तों, आप कमेंट नहीं करते हैं, कमेंट आप लोग जरूर करिए, हम जरूर रिप्लाई देंगे। और आपके लिए अब हम अच्छी अच्छी रेगुलरली स्टोरी लाते रहेंगे। दोस्तों, ऐसी कुछ मजबूरी आ गई थी, इसीलिए डेली डेली वीडियो नहीं आ पा रहा था। अब डेली वीडियो आएगा। और मेरे प्यारे प्यारे दोस्तों, जितने भी मेरे चैनल पे बने हैं, आप लोग पूरा फुल वीडियो वॉच करेंगे, तभी आपको कहानी समझ में आएगा गरीब का प्यार। तो दोस्तों, आगे की कहानी जानने के लिए आप लोग जरूर कमेंट में बताइएगा, हम जरूर आपके लिए आगे की कहानी लाएंगे। और जो कमेंट नहीं करेंगे तो फिर भी हम लाएंगे, और कमेंट करेंगे तो हमें हौसला होगा कि हाँ, आगे की कहानी मेरे जितने भी दोस्त लोग हैं वो आगे की कहानी देखना चाहते हैं। तो मेरे भैया बाबू लोग, मेरी बहनी लोग, जितना जनी हमरे चैनल पे हैं, आप सभी लोग का तहे दिल से धन्यवाद वीडियो देखे खातिर। तो भैया बहनी लोग, अमीरी और गरीब के प्यार मा आगे की कहानी जाने खातिर आप लोग जरूर बने रहिए हमरे चैनल पे यहाँ। माता रानी आप सभी के जीवन में हमेशा खुशियाँ बरकरार रहें। तो दोस्तों, अगर आप हमरे चैनल का सब्सक्राइब नाई करे हो, जितना नवा ऑडियंस बाटे हो, तो हमरे चैनल का सब्सक्राइब कर लियो। और हमरे चैनल के नाम बाटे सालू अवधी कार्टून कॉमेडी। दोस्तों, वीडियो देखने के लिए आप सभी दोस्तों का बहुत बहुत धन्यवाद। बाय बाय दोस्तों, जय माता दी। और दोस्तों, गरीब का प्यार प्यार होता है, सच्चे दिल से होता है। दोस्तों, जो गरीब प्यार दे सकता है, वो प्यार अमीर कभी नहीं दे सकता, क्योंकि अमीर तो हमेशा अपने पैसे के घमंड में चूर चूर रहता है। प्यार क्या होता है, उन्हें अमीर लोग को क्या पता। अरे, 100% में से 1% ही अमीर लोग होंगे जो प्यार का मतलब जानते होंगे।